बा यार, तनी बहुत ज्यादा है, कैसे कही यार? हाँ यार, यार। कलरवा चलावत है, कन्हिया बंटवारा भय रहा, रुको बताई। काहे चलावत है भैया, हाथ चलावा। बंटवारा है, पहले चप्पल निकाल दे। कहाँ है? कहाँ है? हाँ। यहाँ हमारा आधा हिस्सा है। कहाँ हिस्सा है? आधा हिस्सा है। चलो, चलो, चलो। हाँ, साइड ना हो, उधर आए तो बंद करो चक्किया। चक्की वक्की नहीं बंद, चक्की बंद हुई। 10 लाख कमाई रही, 10 लाख ना, आधा हिस्सा हमारा है। आधा हिस्सा हमारा बंटवारा। के बंटवारा? अरे, बांट जा रहा। अरे, बांट जा रहा है। कहाँ रे? ई रे। ई नहीं मारो। ई कैसे मन को है? बता, छोड़ो। बता, छोड़ो। बता, छोड़ो, बंद करो चक्किया। ए, बंद कर, बंद कर, बंद कर। ये बताओ। हाँ। का बात रही? कहा रहे जब बंटवरवा तुम्हें चाहत हो, हाँ। तो वका चक्किया काहे तू चलाओ? ये हमारा हिस्सा है। हिस्सा, हिस्सा। हाँ। तो कहाँ उठा रहे थे? ये भैया हिस्सा है ना, ओका हिलाके बंद करो। अबे लागे मारे। हाँ, ना हिलाके ओका बंद करो। अभी मजा आएगा ना भिड़ू। सर, फिर है। लेट तो, लेट तो पहले लेट तो मार मारो फिर। हाँ। अरे बाप, हमार मुड़वा कोर दिन, अब जाके मेडिकल करावे। हमार भैया मुड़वा फोड़ाइस है, अब जाइत है यहीं दवाई लियब, पट्टी कराई। डॉक्टर साहब, पट्टी बांध दियो। कैसे मुंह में फोड़ दे भैया? अरे वो हमारे भैया मशीन वो चलाव रहा ना, तो उसे कहना चलाओ जल्दी, बंटवारा न कइ दियो। हाँ, तो वही चलाव रहा, तो वही ईंटा उठा के मुड़वा फोड़ दीस है। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, तो थाने वाने नहीं गए हो? थाना पे अब फोन लगाई थे। हाँ। तो हम रिपोर्ट बनाए तो जाओ। ठीक है। पक्का मेडिकल में आए कि उनका बधाई दी। ले जाओ, ये दवाई ले लियो और ये रिपोर्ट हुआ है और जाए थाना पे हमको एफआईआर कर दी। ठीक है। ठीक। अब इनका बहुत बढ़िया फंसाई। हाँ, जोन मारी मुड़वा फूट गया है, अब इनका बहुत बढ़िया बझाई। मार दी से मुड़वा फूट गया है, अब जाई से प्रधान के लिए। का हो प्रधान, रास्ते में मिल गए हो? हाँ, का नमस्कार। नमस्कार, नमस्कार। यहाँ जा रहे हैं, काना खड़ंजा लगवाए थे ना, हाँ। तो वहीं जात रहे हैं। अरे, तोरे मुड़वा में का है? अरे यार, भैया हमरे मार दीस है। ये का है? अरे, वो चक्किया चलाव रहा, हाँ। तो उसे कहेन ना चलाओ चक्किया, बंटवारा भया, तो पहले होइ जाए दियो, तब ओकरे बाद कराओ। हाँ। अच्छा। अब खेतों के हिला के बंटवारा कर दियो। ठीक है, रुक जाओ, हम पुलिस बुलवाई। हेलो, हाँ साहेब, कहाँ हो? अरे, थोड़े गाँव में लफड़ा होइ गया रहा, इनके काना है, किधर घर आओ तो। ठीक है, जल्दी आओ। ठीक। चलो भैया, है, आवत हैं 10 मिनट। ठीक है। ठीक। तो भैया, है, आवत हैं, 10 मिनट लागी, तो थोड़ी तुमका घर ठीक है, चलो। चलो। भैया चिखरू, हाँ। तहार घर आए के छोड़ दीत है, हाँ? अब इलाजे नेपालो बुलाई दी। इलाजे बुलाई दी? हाँ। ठीक, हम लोग बुलाई दीत है। बुलाओ। और बाकी अब पुलिस होते हैं। हाँ, पुलिस तो होते हैं, उन नेपालो बुलाई ली। इलाजे सब हो जाए काम। हेलो, हाँ नेपाल, कहाँ हो? हाँ, थोड़े चिथरू घरा काम रहा हो। ठीक है, थोड़ा जल्दी किहो। ठीक, आवत हैं, 10 मिनट लागे। हाँ, तो बैठो आज 10 मिनट। आई तो थोड़ा काम है। ठीक। पुलिस उनके संग हम आई। ठीक। ठीक। फोन किया रहा, क्या बोला था, वहाँ मार होइ गया है। और तो कहीं हवलदार का फोन किया, हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? कहाँ रह गयो रहो? नमस्कार, कहाँ रह गयो रहो? अरे, बहुत तैयारी बना के चले। हाँ, फोन आया, प्रधान फोन किया है, मार किया है। कहाँ? अरे, वहाँ वहीं किसरू किया। अरे, किसरुआ फंसा, एक हफ्ता से मामला सुनाई पड़त है। अरे, तो एक हफ्ते सुनाई पड़त है, तो चलो, आज चलता है ये मामला पूरा। चलो। हाँ, प्रधान का फोन किया रहे, वहीं मिलिहैं रहिया में, ठीक है? चलो जल्दी यार, आज उनके मामला पूरा। काम कीन जा, हम आप ही भुला गए ना। हाँ, तो बंदूकिया रखे रहो, अगर ज्यादा हो गई तो मार दियो, और का हो। चलो, चलो। चलो, देखा जाए साहब, प्रधनवा तो अब रास्ता मिल गया, आप फोन हाँ, तो फोन हाँ? ना तो आवा तो प्रधनवा। चलो, ठीक है। तो एक मिनट हम काम बता देंगे कि जाओ, प्रधान चला आवे। हाँ, कब? अरे प्रधान कहाँ रह गया? अरे थोड़ा काम है। चलो, चलो, चलो यार, हम फिर आए, हाँ? हाँ। तो चलो, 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 देखिए क्या बात है। आना है, बवाल बहुत बुरा ठान देने को मिला। और साहब कई बार कम बोल पावत हैं, तो उनके तरफ से हम लोग बोला। हाँ? हाँ, बस, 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 बस। हाँ। चलो, आज एक हफ्ता का मामला रहा उनके सबका, और कुल मिला के ओकर निपटारा करा दीन जाए। लागत तो है कि आए गवा ओकरे घरा। हाँ, लागत तो है। हाँ। एक हिसाब से छावा रखता तो ठीक रहा। हाँ? बस, वो कोई ही। चलो, वही खड़िया जो छावा और उधर लीन जाए। हाँ, हाँ? चलो। तब फिर ओकरे बाद चला जाए घर उनके। साहब। हाँ। ये दुई भाई का झगड़ा कुल मिला के आज कौनो में निपटाई दीन जाए। हाँ, आज कौनो यही में। बात प्रधानो है थोड़ा। हाँ। हाँ? हाँ भैया। कुल मिला के प्रधानो को बुलाई इनका, हाँ। पहले लेखपालों का फोन लगाई। हाँ, लेखपाल का बुलाई लो, जमीन का मैटर, जमीन ही लागे निपटारा करी। यही लागे निपटारा किया भैया, रुको भाई। ए, या हियाँ बैठो साहब, बैठो आप। का बे हो, केस मैटर है? इधर ही मुड़वा फूटा था। तो काहे के मारी रहा? चक्की चलाव रहा। हाँ। हम मना करें कि ना चलाए चक्की। चलाई तू चक्की, हमके वो बंटवारा भई रहा। हाँ। हाँ। तो बंटवारा नहीं भई रहा पूरा? ना, पूरा नहीं भई रहा, खेतो बंटवारा आज के ही। हाँ। हाँ। चलो ठीक है। ठीक। खेत का अगर का बता, लेखपाल के लगा फोन लगाओ। चक्की बंटवारा। प्रधान बैठो। कौन हाँ, बैठो। वो कहाँ का तार भा बड़का? कहूँ का है, मोटरसाइकिल लेके। अच्छा, ठीक है। रुको, हाँ, तो होगा, बुलाओ, पहले ना बुलाओ, प्रधान तो, हाँ, लेखपाल का बुलाओ। हाँ, लगाओ, लगा रहे हैं फोन, लेकिन भैया आए ना है। हाँ, तो लगाओ। लगाई। हेलो, हाँ लेखपाल, कहाँ रह गए, बताओ पहले। यार, रोज के खाएंगे, खत्म हुआ। प्रधान फोन लगाए रहे तोहरे लगे, तो आयो काहे नहीं? रस्तवा में हो का? ठीक है, ठीक है, थोड़ा जल्दी करो, जल्दी आओ फटाफट। साहब, बस साथ में रस्तवा में, 2 मिनट में हम पहुँची। ठीक, ठीक, हाँ। आज लागत है नौकरिया वोकरिया हमरे के सब जाई। आज प्रधानो आए हैं, एसओ साहब आए हैं। तू बेइज्जत किया हो। आज सब हमरे अरे रुको। का? कपिया उपिया लिए ना आए हो? कपिया यार, वहीं बाज दिन, ओकरे बाद भुलाई गए। हमहू ना लाए हैं। तब? किहो बेइज्जती आपकी? अब बेइज्जती का, चलो जोन जोन देखा जाए। चलो, फिर आओ, आओ। नमस्कार भाई। नमस्ते। चलो, इनके देखा जाए का मामला हुआ था। का हो लेखपाल? खेत का का हुआ था, ओकर कुल बंटवारा करा दियो। हाँ। हाँ। लेकिन तो कपियो उपियो नहीं लाए हो। या अरे हमें बताइए, हमार ये चमचा हुई हम इनका। हाँ। तो लइबा नहीं के है? अरे वो साहब का बताई, बाज दिन बचे फोन की बस चला आए। ठीक है, तो कोनो बात नहीं, चलो वैसे नपवाए दियो अपनी हाँ। और फाइनल करा दियो, ठीक है? देखो, लेखपाल साहब, हाँ। इनका तो बंटवारा कराई दियो, झंझट खत्म रहा है, लेकिन थोड़ा जल्दी चलो, काहे से माथा बहुत पियाला है। हाँ, वो तो सबका काटा गया। माथा तो बहुत लागत है, बहुत काटा है। दसवारा पड़ गया हाथ में पूरा। हाँ, इनका पूरा फाइनल कराई चलो, दियो। चलो, चला जाए, चलो। चलो, लेखपाल साहब। चलो, चलो। खेतवा उनके कहाँ हो? तोहार खेतवा कहाँ हो? वाह दे, वहीं है, वाह दे, चलो। चलो। साहब, अब तू सोटा कहूँ ले ली। हाँ, सोटवा ले लो, ज्यादा। ए भैया, ई सोटवा हमें दियो तो। भैंस चराई तो सोटवा ना दिए यार। अरे साहब के सामने साहब, अच्छा, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। गुंडई करबो यार। ले अब जाओ। तो कौन खेतवा हुआ है? यही हुआ है। साहब, अब यही खेत के बंटवारा कहत हैं दोनों भाई मा। हाँ? हाँ। तो काम करो, घमवा ना चलो। हाँ। इनके भाई को बुलाई जाए ही लागे। बुला लियो। फोन कइके। हाँ। हाँ? ए, लेखपाल साहब, फोन आप लगाओ। आओ, अपना लगाओ फोन। नंबर बताओ। नंबर बताओ। बताओ, नंबर बताओ। 9918, उत्तर दक्षिण मुहारा। ये कौन नंबर बता दो, फोन ही नहीं लागत यार। अरे लागत है। सही नंबर बताओ भैया। अरे कौनो दूसर नंबर ना है? है। बताओ दूसर नंबर। दूसर। 9336। हाँ। 587708। हाँ, ये नंबर सही होई। हाँ, कहाँ भैया? आओ यहीं खेतवा में ही है। हाँ। ये नहीं हो तोरे भाई? हाँ, नहीं हो, नहीं हो। हाँ। हाँ। तो कौन मामला ये तो वैसे दबंग लागत है साहब। नमस्ते सर। नमस्ते। का हाल है? ठीक है। ये बताओ, मुड़वा कैसे? हाँ, हाँ। ये मुड़वा कैसे फोड़ दिया इनका? ये बताओ। हाँ। झगड़ा करत रहे। हाँ। तो ये मारपीट में तो फूट गए। तब जब तुम्हें कहा कहीं ना कि जमीन के पहले बंटवारा कर लो, चक्की जब हम बंटवारा हमार भाई रहा। हाँ। जबरदस्ती लिए थे, का करी बताओ? अब साहब देख लो गुंडई इनके कौन में बंटवारा। तो ज्यादा तो गुंडई दिखावत हो। चलो ठीक है, जब तो बेचारे मुंह फोड़ देहिन। हाँ। और ऊपर से गुंडई देखो कैसे बतवात है। सतवा देखा था? लकड़ी को। वो मार मारब ना, गुंडई सब हेराई जाई। अभी मजा आएगा ना। ठीक है? एक मुंह फोड़ दिया है, और कहा तो कि तुम्हारा तो हिस्सा ना देता। हाँ, बंटवारा। हाँ? कैसे का? कैसे बंटवारा? हाँ, बंटवारा खातिर आया ना। बंटवारा टोरा नहीं कर रहा। बटी। बटा बटा पूरा, फाइनल है। साहब, एक काम करो, हाँ। लेखपालो हैं, हाँ। प्रधानो जी हैं। हाँ। बंटवा दियो। यही लागे सब जो बंटवा जमीन। हाँ, तो यही लागे बंटवा। ठीक है, सबसे नीक रही। हाँ। अब आप थाने बैठो, हमरे बंटवारा करवा के आई थे। बंटवारा करवा दे। साहब, पकड़ो तो बताइए। हाँ, हाँ, लेके। ए, लेखपाल साहब, पकड़ो तो। बंटवारा करवाइबो? हाँ? पकड़ो, दो सोटा मार देखा तो। बंटवारा करवाइबो? यक्का चक्कर के मारे दिए हो जाबो। साहब के सामने हो, छोड़ दो। ए, साहब के सामने गुंडे को। ए, लेके जाओ, ए, लेके जाओ, कहाँ लेके बंटवारा मारो? कहाँ लेके चलबो? देखा, पहले लेके चलो। कहाँ ले चलबो? लेके चलो, बैठा है। देखा, ले चलो। बंटवारा करवाया है। चलो, लाठी छोड़ो। बैठा है। बंटवारा करवाया है। लेखपाल साहब, कहाँ गए लेखपाल साहब? ये का लाठी तो पकड़ के बताइए। पकड़ो, बैठा के तो, बैठाओ। बंटवारा करवाया है। वाह, मैं, वाह, बहुत मारा, मार करवाया, मिल गया। भैया, साहब, तुम ही आवे दो। बैठाओ तो। रुका रहो। आज तक 1 घंटा में ही है। बैठाओ। चलो, बैठो, बैठो। आई थे। बैठा के ले चलो, पहले जेल में बंद करो तो बताइए। जेल में बंद करिए। अबे देखो। सामने, सामने से गुंडे का, केकरा तुम पर फूलत हो? अरे, अबे देखो, एक तो इनका लड़की चला गया, देखा करो। चलो, ठीक है, तो चला गया, कोनो बात नहीं। तोर दिन ना लेथो, हाँ? तोर दिन ना लेथो, तोर दिन ना लेथो, हाँ? वर्दी डाल लगाइबो? अबे, चारों ओर दे चला जाई। कहाँ तोर दिन डाल लगाइबे? चारों ओर दे जाई, उनको जाई, अबे देखा करो। गुंडई करत है। चलो, ये लेके चलो, कहीं साहब तो वर्दी उतारी है। हट। 10 बेल्ट पड़ी ना, आप जान दीजिए, चलो। हला लठिया तो, प्रधान जी। हाँ, चलो, आई थे। चलो। चलो। पहले गरम साहब आ जाइए आपका। हाँ? उतर। उतर, चलो, उठिया पहले। बैठ, बैठ। खाना ना। बैठ। अब बैठ, क्या कर रहा है? बैठ। बैठ, बैठ, बैठ। कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? कहाँ बैठा हो? आज तो गए साहब आते। साहब, अब एक काम करो। हाँ। ये का हम तो कही तो पहले खूब बच्चे रहेंगी मार। हाँ, मार लियो। हाँ। हाँ। मारे के बाद में यहाँ, हाँ। एका चालान भेज दी। हाँ। कहा कि यार थाना दिवस रहा, हाँ। और है छुट्टी, बड़े साहब है नहीं। हाँ। हाँ? हाँ। चालान भेज दी, ओकरे बाद ना यहाँ पे वर्दिया निकलवाई जुड़ते हैं। फिर एका साहब का बताए का वर्दिया ना लेत है का हम अब मार गिरा दे। हाँ, के हो यहाँ? के हो? बताई, रुका रहा हूँ, मोबाइल लिया ना, बताई का। के हो तू? रुका रहा हूँ। हाँ? कहाँ देखे वर्दी में मिल जाए, बताओ। साहब, एक काम करो, चालान भेजे। हाँ, भेज दो बलरामपुर सीधा। चलो, ले चलो। हाँ। ए, सेक्रेटरी साहब, वो है। चलो तो। चलो। घुमाओ गाड़ी। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय।